बड़का हो, इन्हें समझाइ लियो, इनके सार के दिन पर दिन नाटक बढ़त जात बाटे। अरे काहे बच्चा हमार वही लड़की करती तो पगलान मरा जात, दुबरान जात बाटे। अरे तू का करती एक से एक सुंदर लड़की मिली हमार लल्लू। तोहरे दुनो जने कान खोल के सुन लियो, अगर हम बियाह करब तो वही लड़की से करब, ना तो जहर खाए के आपन जान दे देबे हम। अरे सारे तै का सोचत ही कि दूसरे जाति के लड़की के साथे तोर बियाह कराई देबे? ई कौनो पन्ना मा नाई लिखा है, कौनो पन्ना मा। हे भैया, तनी हमार बतिया सुनो ही, अगर गैर बिरादरी मा बियाह कई लेबो आपन, तो अटीदार पटीदार लोग खाना के तो बतिया ही छोड़ दियो, अपने सबके यहाँ पानी तक के ना पिए हैं लल्लू। हमार बतिया कुछ समझो हमार। देखो अम्मा, अटीदार पटीदार मा हम नाय बाझन, वे सारे खाएं चाहे हमरे हिस्से न खाएं। हाँ बड़का, एका तनी भर ढंग से समझाओ, जौन हम कही थी, जौन एकरे दिमाग मा तनको भर नाय बैठत है, हरामी के रे। देखो बप्पा, एक बात हमार कान खोल के सुन लियो, जात बिरादरी लेके तोहरे सब चलो, हम ई सब नाय मानित बाटे। अगर हम बियाह करब तो वही लड़की से करब, नाय तो केहू से ना करब। अरे जाओ, तू चाहे लड़की लाओ, चाहे भगा के ले जाओ, चाहे बियाह कई के लाओ, हमसे नाय मतलब है। हाँ, फलानी चली अपने काम ही पे। ठीक है सार, जाओ तू वह लड़की से बियाह कइ लियो, लेकिन अगर वह लड़की का लइके हमरे घर मा कदम रख्यो, तो तोरे वलार मुँह मूत देब बकचुआ साले।